तक जहर टाफी इनसे नाई पाए हन, और ये बताओ दुनिया भर के जौन है फूल और चॉकलेट बांटत फिरत हैं। रुको, जात कहाँ, ले लो तनी काम भरे के, रुको, रुको। अरे रुकी रहो भला भर, बैटवा बहायु ना, इतना अड़बंगे हम्मे लाग ने हमार आँख फूट गए हुअत। तुहें नाई समझ में आवत है कुछ ना, लाग जाई आँख वाँख मा। तू सूर होई के बैठबो, हम ने टकाई लेबे, हम्मे मंजूर है। लेकिन जौन तू कुकुरन घतिहार व्यवहार मुँह जौन मारत हो, ये बिल्कुल मंजूर हम्मे ना है। तू कहाँ ई कुल लेके जात हो फूल पत्ती कुलिया जौन है वैलेंटाइन डे मनावे, पता नहीं क्या अंग्रेज मर गए हैं, अंग्रेजी छोड़ के चला गए हैं। अरे नाही हमार करेजा, ई गुलाब और जौन है चॉकलेट हम तुही खत्ती खरीदे हन, मानो हमार करेजा, मानो हमार बात। तू पूरी बतिया सुने से पहिले हमला कइ दियो हमरे ऊपर। पूरी बतिया जान तो लियो देवी जी, मानो हमार बतिया। एकदम से एकदम जिए क भारू किहे हो हमार तू। हम्मे उल्लू बनावे के ना सोचो पाड़े एकदम। 10 साल के दिन बीत गए, जब तू एक चौन्नी टाफी हम्मे नाय लाइ दिहो, तो ई कहाँ कुल लइके खर्चा पानी करे जात हो? तो आज कैसे इतना मेहरबान होइ गयो? कहाँ से आवत है इतना मेहरबानी? एकर जवाब हम्मे पहिले दियो, तू एकर जवाब दियो। सुद्धे से जवाब दे दियो, नहीं तो हम जौन मारब तौन तो मरबे करब, लेकिन अब्बे भइयो हमारे यहाँ तुम्हें चढ़ी के करी है अब्बे। मनई बनाए तब्बे तुम्हें छोड़ी है आज। नाही, नाही, रुको भइया, भौजी बुलावे के जरूरत कौनो ना है। तुहें मारे को, तू हमें मार लियो, आओ। जब तक तुहें मारे को तब तक आओ, मार लियो बाऊ, हम ही खड़ा हन, मार लियो, आओ, आओ। तब का तुहें मारब नहीं तो छोड़ देबे हम? ई गुलाब और चॉकलेट केका खत्ती लेके आ रहे हो, बताई दो एका, नहीं तो हम पूरा दहिया तोहार करिया कइके तब्बे छोड़ब, अभी मुड़वे तोहार खाली फोरे हन। जब तक तू कबूल नाई देबो कि केका खत्ती लाहन, तब तक हम तुहें मारा करब, एका जान लियो, मार मार के तोहार दहिया हम करिया कइ देब। अरे देवी जी, मानो हमार कहा, हम तुही खत्ती लइके आहन और केहू खत्ती नाय लइके आहन। तू मार के हमार आँख फोड़ डारी, तुही खत्ती लइके आहन। अब छतिया फाड़ के तो देखाए नहीं पाइबे कि केका खत्ती लइके आहन। मानो हमार कहा मानो, तुही खत्ती लइके आए हन बाऊ। अब फाड़ के तो देखाए नहीं पाइबे कि हम केतना ढेर तुहें मोहाइत है। एका मान लो बाऊ, हम तुही खत्ती कुल लइके आए हन। अरे छोड़ दियो हम्मे, काहे हमरे जीव के पीछे परी हो एकदम से, मान जाओ। अरे अब रहे दो भौजी, बहुत मारी भई उन्हें, अब छोड़ दियो। जहाँ ही बैटवा परत हुई ठंडिया में अनराई जात हुई, रहे दो भौजी, अब रहे दो। छोड़ दियो भौजी, अब होई गए, तोहार बहुत होई गए, अब रहे दो, तोहार वाली होई गए, बहुत होई गए। अरे अब रहे दो मनफैला, बहुत होई गए, पाड़े का काहे हैरान गधा घतिन पीटे डारत हो, रहे दो मनफैला, बहुत होई गए। जैसे तोहार निजी पाड़े हुए, अब लाग बिलाग जाई कौनो और, तब बिलाई जाई बहनी, रहे दो, अब ना मारो, होई गए, बहुत होई गए। उठाओ उठाओ, अब जौन है लाग जाए तो अब तुही का कुल ओढ़े और बिछावे के परी बहनी। जहाँ तक होइ सके हाथे और लाते से काम चलावा करो। ई बैट और बेलना और ई कुल लइके ना आवा करो बहनी। कहूँ उठाव उठाव लाग जाई तो अब धरब उठावत नाई बनी। हरबा हथियार रोजे रोज ना उठावा करो भाई, बात समझे के कोशिश करो। अरे नाही काका, ये हाथे और लाते के मनई होबे ना करे, पस हुए पस, भैंस, भैंस जेका कहत भैंस। बहुत सुख से इनके ऊपर हरबा हथियार ना उठाई थन। जब ये पूरा एकदम आजिज कई देते हैं तो हम परेशान होइके मजबूरी में उठाई थन। चाचा, हम एकदम परेशान हो जाई थन तब उठाई थन। जैसे काका 10 साल हमरे बियाहे क होई गए, आज तक हमें एको तिरिन सामान लाइके नाई दिहिनी। अब बताओ ये चॉकलेट और फूल लइके कहाँ जात हैं और कहत हैं कि हमें खत्ती लइके आवत हैं, वो तो रंगे हाथ हम पकड़ लिहन। अरे वैलेंटाइन डे पता नहीं कौन हुए नास बने के, अंग्रेज मर गए, वो कुछ छोड़ गए। आज ये 2 दिन से जौन है गुलाब और चॉकलेट लिए घूमत हैं, अब ये वैलेंटाइन डे मनावत हैं। दहिजरे पुतऊ। हम कलिए भोंक लिए रहन कि जब यन्ने रंगे हाथ पकड़ब, तब यन्ने खूब नीक से हम काड़ब और तब यन्ने काटब ही बैटवा से। यही कलिए से हम सजाए के बैटवा रखे हन काका, यन्ने पकड़ब तब काड़ब यन्ने हम। पाड़े, एक बात तो हम मान लियन कि हो तू यार बहुत रंगीन आदमी। बताओ यार, अरे हमार कहे के मतलब उमिर होई गए, परिवार भरा है, लड़के बच्चे परा हैं, अब वो वहाँ बाजे के चाही कि अब तुम्हें ई लफंडरई करे के चाही, गुलाब और कुल फूल पाती लइके? बताओ, वैलेंटाइन डे तुम्हें बिलगात है मर्दे। अब तुम्हें घर परिवार मा लागे के बाजे के चाही कि जिंदगिया भर लुखइये करबो मर्दे? हे टोपी लाल पांड़े, बिना ओतके मौज ना काटा करो। अब एक तो मेहरारू हमें जहन्नम किए ही मार मार के, और तोरे सब मजा लिए आए गए हो। मेहरारू हमें मिली है आफत जीव के काल हमरे, और ऊपर से तोहरे सब पहुँच जाबो जब होई तब मैं मौज लिए खत्ती। चला जाओ तोहरे सब, हमरे मूड़े पे जौन परा है वका हम अकेले निपटे के सक्षम हन। चला जाओ तोहरे दोनों जने। मुड़वा हमार फोर दीस रे बाबी। रो, रो ना पांड़े भाई, जौन है तोहार आपन मेहरारू मारिसी, और केउ नाय मारिसी, रो ना, रो ना। रो ना, एका तू संतोख कइलो, एका तोहार आपन मेहरारू मारिसी, वका खत्ती ना परेशान हो। और एक बात बताओ, ई गुलाब और जौन है चॉकलेट, ई मंथैला खत्ती लाए रहे हो, केका खत्ती लाए रहे हो? और जेका खत्ती लइके आए हो, तेका जौन है दे लइके वहीं मामला रफा दफा कइ देते हो, का करे के इनके सामने आई गयो मर्दे, मार खाए तू। और ई कुल आफत लइके तुहें घरे लइके आवे कौन काम रहा यार, चूतिया हो एकदम का। ये का कुल मान लो अगर करत रहो बाहर कहीं का अपन निकल जावा करो, घर मा परपंच कराओ तो ये मार वार खाबो और का होई पाई। बुरबकई खुदे करबो और जब मारा जाबो तो भेड़हा घतिन चिल्लाबो, "भें, भें, भें, मारी नी, मारी नी, मारी नी।" जैसे ई कुल काम अगर करे के होए तो पूरी सावधानी से करो। शंका के कहूँ गरबा गुंजाइश छोड़ही के नहीं चाही, तब ई काव कहत हो भाई तू? और हाँ हो पांड़े, जौन ई कुल उखमा जो तू रहिया भरे में खरीदे रहो, वहीं कहूँ आपन दे लइके छुट्टी लइ लेक चाही, तो एका जौन है कहाँ तू घरा लइके जात रहो मार खाए खत्ती, इहे कुल करे खत्ती? काव बताई दी चाचा, जब इहे कुल किहे होइत तो काहे हम झेली तब? जैसे मार पीट तो अब कुल खाई लियो, मतलब भरे, अब नाई मरिहें पीटिहें, अब खड़ा होइ जाओ बाबू, गोड़वा लागत टूट गया तोहार का, अब खड़ा होइ जाओ। अब जौन जौन सही होइ गया है, उ बताए दियो, जौन है, अब नहू मरिहें पीटिहें नाई, अब जौन है तो साफ साफ बताए दो भाई, हमरे खड़ा है, हम नाई मरिहें पीटिहें, चलो। अरे उहे जौन चमफुलरा पुरौआ पइके बाटी, वनही से बातचीत हुअत रहा, अब काव बताई। कबो कभार बातचीत होइ जात रहा काका, अब उहे कुल, वहे कलिहें से बोलत रही कि गुलाब डे बीत गए, गुलाब नाई दियो, चॉकलेट डे I गए, चॉकलेट नाई दियो, तो उहे कुल लइके हम जात रहन दिए। उहे कुल पहुँचा रहन लइके दिए खत्ती ओन्हे, तब पता लागा वहाँ बम्बई से मनसेधू लइके चलाए रहे, तो ई नाते नाई मिल पाएन, तो लइ जात रहन कहूँ लुकुआवे। आज भेटाए कहिन नहा, तो जैसे लइके निकरेन तैसे ये महारानी देख लीन और हम्मे कूट दीन। अब बताओ, अब कुल साफ साफ बताई दिहन काका लोग, अब तोहरे जाओ, हम चली बहू कहूँ दवाई वाई ली, गोड़ हाथ हमार टूट गया, मूड़ फूट गया, अब चले दो हम्मे दवाई वाई ले ली। नाही, नाही, अबहीं कहाँ दवाई ले लेबो? अभी चलो हम्मे चमफुलरा से बतुआओ, बतुआओ मैं, चलो चमफुलरा से मिलवाओ हम्मे। पहिले उनके करनी हम बिगाड़ी, ओकरे बाद तुहें हम लातन घूसन पीटी, ओकरे बाद चलो दवाई लिहो। वैसे दवाई ना लिहो, पहिले अभी तुहें और मारब। चलो उनके चमफुलरा के करनी हम बनाई थन, चलो। ऐसन है चमफुलरा, जतना तुहें मारे के रहा मार पीट लिहो, अब हम्मे हाथ ना लगायो, नहीं तो अभी हमारे अंदर पांड़े का शेर अभी जाग जाएगा तो तुमको छोड़ेगा नहीं। अभी हम पांड़े हूँ, अच्छे अच्छे को पिछाड़े हूँ। और जो कहूँ शेर जाग गया तो जौन हुए के नाई चाही उहे कुल करब अब्बे चम। नहीं, नहीं, तो अब तो तू जगाई दे शेर का, देख ली तोहार शेर कितना बड़ा है। नहीं, नहीं, तू जगाओ शेर का, देखी हम तोहे कितना दम है। अरे नाही, नाही पांड़े भैया, शेर, चीता, बाघ, बिल्ली कुल जगावे में ना बाजो, नहीं तो अब्बे तू चूहा बन जाबो दादा। मनई हो, मनई घतिन रहो, और पति पत्नी के असमंजस का बनाए रखे के चाही। अब मनई हो, मनई घत रहो। जब जब दुई के बीच में तीसरा के मामला बिगाड़े चलत है, तब्बे एकदम बिगड़त है। तीसरा के ना बीचे में हलाई दो, तोहरे सब आपन समझ बूझ लियो दोनों जनी। पति पत्नी के बीच में खास तीसरा के कौनो गुंजाइश ना है, लेकिन अब तोहरे समझ बूझ लियो बाबू। बाकी तोहरे पहिले बहुत जने बाघ चीता शेर रहे, लेकिन मेहरारू का उते मनई जौन है मूस बन जात है। भैया, ई कुल बात ना करो, ई कुल बात करना बेईमानी है। हाँ पांड़े बाबू, ई कुल जौन है टोपा भैया सही कहत हैं, बाघ चीता बने इमा मर्दई ना है, सहूलियत से काम लियो। आपस में ई कुल दे लइके गुलाब चॉकलेट दोनों जने लइ दइ के खुश होई लीन करो। ई तीसरा में बाझो वाझो ना भैया, अपन मेहरारू हुए घर के समझ बूझ लियो। अब चमफुलरो के बियाह होई गए, वह दूसरे के मेहरारू होई गई, तब्बो तू मर्दे दूसरे के पीछे पड़ा रहत हो, अब छोड़ दियो। वनके पीछा छोड़ के अपने मेहरारू में लागो भैया, भलाई यही मा है। नहीं, नहीं काका, इन्हें अब ना कुछ कहो। ये 40 साल के होई के जब नाई सुधरत है, तब केउ बुढ़ापा में सुधरत है? अब इन्हें ना कुछ बोलो, रहे दो इन्हें। बिना चार लात और बिना चार बात सुन लिए इन्हें पानी नहीं हजम होई, और तो जाए दियो। बदहजमी के शिकार होई गई हैं ये। नाही भौजी, ई कुल ना बतुआ, पांड़े एकदम हीरा आदमी है, पांड़े एकदम रॉयल आदमी है, कौनो दिक्कत ना है, बस ये थोड़ा छीनरा है और कुछ नहीं, अब ई कुल छोड़ दी है। यन्हे खाली सही मनई के साथ नहीं मिला आज तक, यन्हे तो हमरे साथ रहे के चाहिए, यन्हे हम ट्रेंड करीत। ये हमरे साथे गिद्ध बन के रही हैं, यन्हे हम तो लाइन पर ले आए, तोहरे टेंशन ना लियो एकदम, ये हमरे साथे रहे। यन्हे तोहरे लोग चाहे चेला बनाओ, चाहे शक्कर बनाओ, चाहे गुरु बनाओ, हमें कोनो आपत्ति ना है, हमें कोनो दिक्कत ना है बाबू। तोहरे सब सुधार दियो इन्हें बुढ़ौती में। इनके जौन चमफुलरा ही, बिना उनसे मिल लिहे, बिना उन्हें लतियाए हम मानब नाई, इनके जिंदगी चमफुलरा खराब कर दीनी। या का इनसे काका कह दियो कि ये शराफत से लेके चलें चमफुलरा के लगे, हम उन्हें चमफुलरा बिना मारे आज छोड़ब नाई, मारी डारब उन्हें हम। ई असंभव है, ई कौनो ऐसन बात ना है, हम ई कुल नाई करवा पाइब, ई असंभव बात है, मिल नाई पाइबो, तू रहे दो। अब ई लफड़म तू ना बाझो, ओकर आदमिया बम्बई से लौट आवा है, अब्बे कुल अलगे लफड़ा हो जाए, अब हमें गौवा भर थूक दिए हमरे ऊपर, ई कुल ना हमसे करवाओ, रहे दो। हाँ, हाँ भौजी, ई कुल काम ना करो, ओकर आदमी आ है, अब्बे कुल बवाल हो जाए, रहे दो, कुल छोड़ो। औ एन्हे बिना मारे छोड़ी नाई बहू, बम्बई से आवा, अब्बे जान पाई कि हमरे मेहरुआ सन के चक्कर, अब्बे एन्हे लथियर लथियर मारी, वैसे इनके बेचारू हड्डी गुड्डी तूर दिए हू, बैट से मार मार मूड़ फोड़ दिए हू। अब्बे ई मामला थाने पहुंची तो अब्बे कुल कुल करम हो जाई, यही नाते आपन दोनों जने आपस में सुलझाई लो, सुलह समझौता कर लो भाई, आपन बढ़िया से रहो दोनों जने। ठीक है काका लोग, तोहरन के कहा मानित हन, लेकिन आज से इन्हें समझाई दो कि आज के बाद ई छिनरईपन कहूँ किहिन, यहार वहार कहूँ देखेन हम, तो हमसे बुरा केहू होई नहीं, और इतना मारब अबसे कि गोड़ हाथ तूर के घरे बैठाई देबे हम। नाई, नाई, मंथैला भौजी, तू जाओ, अब ये मनई होइहैं तो ऐसन कौनो करम नाई करिहैं। हाँ, अब तू जाओ घरे, अब हमरे इन्हें सबका पास कइ देब, अब तोहरे परेशान ना हो बिल्कुल। ठीक है काका लोग, चलो भाई, अब कौनो विवाद ना चाहे, चलो घरे चलो, होइगा, कौनो बात नहीं, चलो।